हाँ माई, बोला, का बात हवै? ए बिटिया, एक्के बात कहवइया रहे, तवन कहा कि बड़ा डर लागत है। कहा माई, का बात हवै? का करे डेरात हो काहे? कहा जौन बात हवै। ए बिटिया, 2 साल होइ गए, हमरे दाना पानी नाई होत है, ताल बहाई बुड़ जात है, हमरे बहुत गरीबी बिटिया, हमसे खाए बिना मरत है। ए माई, हमरे यहाँ तो बहुत गेहूं चाउर होत है, पर अपने बूढ़ा से पूछी तब बताई तो है। ए बिटिया, ढेर नाही, 10-20 किलो पहुँचवाई देतू। ठीक बा माई, चलती बूढ़ा से अपने पूछबै, तब भैया के भेज दू। चला बिटिया, पूछ लो, बूढ़ा तोहार कहीं त पहुँचवाए दू बिटिया। ठीक बा माई, चलती पूछबै अपने बूढ़ा हमसे खाए बिना मरत है। नाही माई, काहे मरत जाबू, हम चलती भेजब ना। देखी, देही। चला, ठीक बा है बिटिया। ठीक बा है, चला अच्छा रखत ही, जाती बतियात है बूढ़ा से। ठीक बा माई, हम जाती पूछत है, फोन रखत है। हमार माई बतावल बिना खाना खाए मरत हईन। चलती पूछब ना बूढ़ा से, भैया के बुलाउब, तब देबे एक बोरा गेहूं चाउर। ए मम्मी हो। का हो? एक बात कहवइया रहे तोसे। का है जौन कहवइया रहे, का बात बा? मम्मी कहत रहे यहाँ गेहूं बहुत, चाउर बहुत होता है। हाँ रनिया, होत है तब। हम अपने नैहर भेजवाई दी का बोरा? कौनो बात बा का रनिया? हाँ मम्मी, मेरे नैहरे गेहूं चाउर यहाँ सब ना पैदा नाहीं भवा रहा, कुल बुराई रहा, सही से पैदा नाहीं भवा रहा चाउर और गेहूं। चला ठीक बा, है पहुँचवाई दे। नाहीं भय रहा का, सब ऐसे खाए बिना मरही, पहुँचवाई दे, नाहीं भय रहा त। हाँ मम्मी, ढेर नाहीं, हम खाए एक बोरा दे देई, हमरे यहाँ नाहीं भरा है असल में। दे दे, एक बोरिया दे दे, चाहे दुई बोरिया दे दे, जवन दे के हो दे दे, हम कहाँ हरकत है। तब ठीक बा मम्मी, अपने भैया के हम बोलावत है तब। तब बोलाई ले, दे दे, उ त उनके कबहूँ हमरे न रहे, त कबहूँ हमार मदद करी, हम तो उनकर मदद करब। और दुख मत सहाय ना था मम्मी। हाँ मम्मी, ठीक कहत हो, तो हम जाती बोलाई ले अपने भैया के। चला ठीक बा, जा बोला ले। ठीक बा। हेलो, हाँ भैया। हाँ दीदी। कहत रहे आज हमरे घरे आवा, तो एक बोरा चाउर देई, लइ जा। अच्छा। अउबा ना तब आज? हाँ, कब आई? आवा अब, हाँ आवा, मौका निकाल के। टाइम बा ना तोरे पास? एक आध घंटा में आवत ही। ठीक बा, आवा, आवा, देई लेके जा। हाँ, आवत ही एक आध घंटा में। भवा नाई बाटे, वैसे बिना खाए तू सब बनाए बतावल। यहाँ बहुत भवा बाटे, आवा तब आज। हाँ, चल, नहाए खाए के आवत ही तुरंत। ठीक बा, आवा। चलते हैं, हम बोरा से चाउर उर भरत है। चलो, निकाले है इतना चाउर। भैया हमें जल्दी से दे दी, ले जाए। बढ़िया से मुँह बांध दिया, खुले ना रास्ते में। एक तो हमार भैया गरीब हैं, देखा कितना से आवत हैं। ई का होता छोटका? का दीदी? ई का होता है? चाउर रहत देत रहे थोड़ अपने माई के यहाँ। तोहरे कुछ समझ में आवत कि नहीं आवत है? का दीदी, का इतना चाउर गेहूं आवत है, थोड़ देत थे, का भवा, हमरे यहाँ नैहरे नाई भवे। बतावा, नैहरे से ससुरे आवत है, तू ससुरे से नैहरे देत हऊ। का भवा दीदी, हम अम्मा से पूछा, मम्मी से। अम्मा से पूछू है, तू मारत हऊ, गिरस्ती आपन बिगाड़त हऊ। हम गिरस्ती एको ना बिगाड़त है, यहाँ बहुत गेहूं चाउर बाटे, हमके दे देता ना, कहाँ मार देत है, बोरो तो भरो तो ना देखत ना, खाली ही बा है। ये हमन आधा हमार बा है। खादी में, गोबरे में, बिया में, बिसारे में, पानी में, हर एक चीज में हम दिहे हई। हम का करी तब आधा बा है, हम देबे अपने तो हमार आधा निकाल दे, तब दिहू। हम ना निकालब, हमार भैया आवत है ना, हम देब तुरंत ही। मारत हऊ, घर नाश करत हऊ तू। हम कैसे एको घर नहीं नाश करत है। कैसे पूछू है तू? मम्मी से पूछा, और कैसे पूछा है? मम्मी से पूछी, मम्मी तो ना कहे होई। मम्मी कही न दीदी, तबे देत है, जानू। चला ठीक बा है, देत रहे। हाँ, जा तू, हम देत है यही। हाँ, देत रहे, तब अब देखाई जाए तो। हाँ, जा, अपन हिस्सा देत है ना, जा तू, देख लो, हाँ, जा देखबे, जौन देख लो, समझू? अब हाँ, हमार भैया अउबो नहीं करेन, कब का जोहत है बान्ही के बोरा। अरे, आ गए दीदी। आ गया भैया? हाँ। अच्छा, चलो यहाँ बान्हे आई, तब लइ जावा, कथा से आई है। का जरूरत रहा एकर? अरे भैया, my phone करे रहे, गेहूं चाउर नाई रहा घरे ना, हम का दे दी। खरीद के लाई लेत ना। चला जाए दे, का भवा, हम दे थे, हमरे यहाँ मजे के भवा बा है, गेहूं चाउर। अच्छा। मार भवा बाटे, खेती जान त खेत यहाँ मजे के बा ना। हाँ। कथा से आई है भैया तब तू? ट्रेन से आई है। बतावा ला, हम भैया इतना गरीब हैं, ट्रेन से कहाँ, आई है। कहाँ हो? का दीदी? कहाँ लग जात हऊ? अपने भैया के देत है, दे दे दीदी। भैया के देत हऊ? चोरी चोरी देखा, चोरी चोरी बोला के तोहई देत है भैया। ए दीदी, समझ ले। तू का इतना झरझरात हऊ? अपने भैया के देत है, काहे दे ना दे। झरझराबै? बहुत तू झरझरात। बोला भैया, चला लइके जा तू। द दीदी। धरत हऊ कि ना धरत हऊ? ना धरबई। ऐसे भैया ये करबा है, मरते ही हैं सब। अरे जा भैया, लइके देखा। सब मजन मरत हन खाए बिदा। एक्को नहीं मरत दीदी, हमके दे दे, समझू। तोरे नैहर जौन भाई, मजन आग ओग लग गवा बा का? देखा दीदी, ज्यादा मत बोलू, अपने भैया के देते दे देना, तो का कुहनी मार देतो है। उठाए के फेंक दे, चली जाबू खेते में अब है, समझू? देहे रहा जवन बा, देखा हम तोहार अब का करी, देखा हम जवन बा, ओह अपने भाई के बोला के देई थे कि नहीं देई थी। हाँ, तुरंत जा, फोन जवन लगाऊ। करा, हम देते तो दे दे हमारी। हाँ, देखा, देखी, देई थे कि नहीं देई थी। जितने जवन बा बोलत नहीं है, उतने बहस करत हो, हाँ? कमाई, कमाई लागत है खेत कियारी में, इतना हम आधे आधे देत है, जबरदस्ती लगावत है। हम नहीं देते का, हमो सब आधा आधा देत है, हाँ, जानू। हम कोहनिया, वो हमरा कोहनिया देबै। कोहनिया, बड़ा कोहनिया आवत है, आइन कोहनिया आवे। देखी। ओ मम्मी। का? कैसन देखा, छोटकी अपने भैया के बोलाए के भूसा में से चाउर निकाल के देहे से एक बोर की। जाए दे, दे दे, 2 साल होइ गए, ताल उनके नैहरे बुड़ गया रहा। तो कहे मम्मी दई दे बोलाए के थोड़ थार हमका 10-20 किलो, हमका 10-20 किलो का देबू, एक आध बोरिया दई दे। कहो मम्मी, का भवा? हम तोसे पूछा कि ऐसे मनमानी दिहा है? हाँ दुल्हन, पूछू तो। इन जाके झगड़ा करे हईन, हम भैया आए हैं, भैया से हमरे कहे झगड़ा करे हैं। जाए दे दुल्हन, दे दे। चला ठीक बा, देहे रहे, तब देखा अब हम कई के का देखाई तो होई सके कि दुन्नू जनी के। हमरे देखत भाई, रहू आँखी के समाने। हमार भाई इतना दूरी से बेचारा आई बाटे, ओसे भाई से हमने झगड़ा कर ले हैं। हमारा की धरी है, हमारा कुल दाना पानी कैसन तोने लड़ाई कैले है। अब तो तोहर बीत बिताई के बा, हमार सब एक बा है, हमसे गिरस्ती बनाई चाहे बिगाड़ी, तोहसे का मतलब बा है? हाँ, ये उठाई उठाई देत है तो देखब हम का करी थे। चलो आगे देखत रह, देखत रह जाऊ। जा कर, जा कर। जा तू जौन करे कर, हम देखत ही का करत हूँ। चला देखा, हम कहे है ना, वो अपने भैया के लगे फोन लगाई थे ना। हेलो। हाँ दीदी। कहत रहे ना। हाँ, का भवा? तू साइकिल लाई ले और जितना हाली होई उतना हाली तुरंत तू हमरे घरे आवा। का भा दीदी, कुछ बात हुई है का? बात कुछ नहीं बे, जवन कहत है ओके पहिले सुने। अब हाँ कि काल? अब हाँ, अब हाँ, तुरंत 1 मिनट के अंदर, 2 मिनट के अंदर आई जा। 1 मिनट के अंदर कैसे आओ? अब जितना हाली हो सके उतना हाली तू आवा हमरे घरे, तो हम बतावत है ना, तो बताओ, अब बताई देब तू अउबा है ना, जब हमरे घरे अउबा ना, तब हम बताओ, तब तू देखबा, तब जनबे। ठीक बा, आवत है साइकिल से। हाँ, जितना हाली हो उतना हाली आओ, हम तोहे कह के देखावत है ने, का हम ठीक बा, रखा, आवत है जल्दी से। हाँ। जाना भैया। हाँ दीदी। एक्खे बात कहवैया रहे तोहसे, हम तोहे बहकावत हई कि हमरे गोहूँ और चाउर बहुत उतरियाई गई बा। हमार जौन बुढ़िया है न, हमार देवरनिया बा ने, उ अपने नैहरे देता है उठाई उठाई। हम कहा, हमहू जौन बा दू तीन बोरिया तोहे दई दे, तुहू आवा जौन बा लई जा। अच्छा, लेकिन रहा तो अपने घरवा। तोहरे ज्यादा उतरियाई गए हो, न लई जा, आवा हम देत है, तुरंत लई जा, तुरंत जौन बा बाजार में बेच के, और जौन बा हमके पैसा दई दे हैं। चला ठीक बा, तोहरे अकाउंट में लगाए देबै पैसा। तोहरे ज्यादा गोहूँ गल्ला उतरियान बा, तू न लई जाबा न, तो तू हमार लई जा, बेच के हमके पैसा दे। ठीक बा, अच्छा रखा, आवत है। हाँ, तुरंत आवे। ठीक बा, अब रखत है। हम केहू से कम हई? अब हाँ भर हमार भैया आएन नहीं, बोलाए रहे, आएन नहीं, पता नहीं कहाँ रह गए। हाँ दीदी, का भा? आइ गए? तुरंत ला लादा लेके तुरंत रवाना हो। अरे, अब हैं तुरंत है? हाँ, तुरंत अब हैं। लादा, अच्छा, तुरंत है। ला लेके जा जवन बा है, और हमरे घरे बहुत अत्ती चलत है। अब जवन सब चाहत हन ना, उहे लादा पहले हो छोटका। अच्छा, छोटका पहले। लाद। ला भैया, ला लादा लग जा, और अब हमार बूढ़ा देखिए ना, कहो दीदी, तू ई का करत हऊ? अब बवाल हो जाई। का करत है, देखा का करत है, जौन तू करे रहे, उहे हमहू करत है। बतावा दीदी, हम एक्के बोरा दे रहे, तू देखा तो झल्ली बोरा, एक कह दिया बोलू भर मत, तू मार कैसे ताकत रहा, देखत रहे। कैसे ना बोलब, हमारी जनाब का? ई भैया कैसे हमसे उठाई हो? उठाओ, उठाओ, पकड़े थे। ले का पकड़े है तू। बाप रे। झल्लिए लाद देत हैं। ये अगवा लादो। ए मम्मी, यहाँ आवता। मम्मी हो, आज का देखा था वो? ला भैया। मुड़वा पे लाद दे, मुड़वा पे। एमन बजड़ी बा है। अरे बड़की, का करत है रे बड़की? का करत है? चुमार के देखत है। का करत है? बड़की, घरवा गोहुआ चला उतारा, चला उतारा, चला उतारा। दोनों घर में था। कैसे? ला भैया के लग जा। हम जा दीदी। हाँ, हाँ, जा, जा, जा तू लेके। बताए है कि अपन भाई बोलाए है। जा, जा, जा तू लेके। ना जा, तू बाजार में बेच दे है। भाई बड़की चोरी से अपने भाई के बोलवाए ले, हम घरे रहे, हमसे ना पता जता दे। का तोहसे पूछी? तोहन अपने अपने मन का होइ गया। हम तो भला पूछे रहे, पूछी ना। वो तो पूछे रही भला, छोटका जनी, अब तू का करत हऊ? हम काहे पूछी? हमार चीज है, हम लगावत है, पैसा कौड़ी लगावत। चलो ठीक बा है, दई दे। हाँ, देब तो हइये। खाए बिना झंकू, दे। हेरब तो हेरब, चला हम आपन व्यवस्था कइ लेबै। और लेकिन देब हइये, जैसे ये दिन वैसे हम दिया है। बता, 10-20 किलो दे, एको बोरिया नाहीं भरा रहा। इनका दू बता, जात नाहीं। इनका कुंटल ला दी, दू तो देब तो हइये, 1 कुंटल दे चाहे 2 कुंटल दे, तोहसे का मतलब, तोहार कवन जरन जाता है? काहे नहीं? तोहरे बहुत मरचा लागत है। मरचा लागत। मरचा ना लगे का, में हमार हिस्सा नहीं बा का? नहीं। घरे गार्जियन बैठी है और तू दान से लाद तू अपने भाई को लेके गवा। इहो तो देहे रही ना चोरी से। भाइयो आनी दा, ये पलगी कराई, गोड़े गिराई कि माँ पा लगी, अम्मा पा लगी, हंदा तकबो ना है खेत गोड़। का जरूरी तोहरे ओरी ताके बिदा? हाँ, पलगी। हम बोलाए रहे ना, का तू बोलाए रहो का? जब तू बोलाऊ तो तोहरे ओरी तकते नहीं। जा ले गोहूं चाउर, चला। हाँ। जा भैया तू लेके जा। चला, जा ले, अपन दे। जा बेच के, हमारे अकाउंट में पैसा नहीं दे है। मम्मी। चल। अरे हो, देखा। हो, ओकर भैया गिरा, हो गिरा, हथवा गोड़वा इतना तोड़ देखा ना मम्मी, इतना लाद दे है ना, भराई पड़े। माई हर के हँसी छूटी बा, हमार भाई गिरा बा। मजा आई। माई हर के हँसी छूटी बा। हम जाते अपने भैया के जान उठाब त हइये। हाँ, जा, जा। उठाब त हइये, जा हरिया। जा उठावा दे, ढेंगला आई लइके। मम्मी हो। का? कहत रहे घरवा में कुछ बा नहीं, का बनाई? अब हम का बताई, का बनबू? हाँ? अब का बताई, बतावा। दीदी देखा तो कुल मजे उठाई देथिन, हम त वाला कमाई दिए ए रहे। मम्मी। का? कुछ खाई ओई के बा नाही, का बनाई बतावा? हम का बताई? उठाए उठे तब त नैहरे दई देत गऊ दाँच के मारी, केहू थोर के देत, केहू ढेर देत, तब पूरा घरवा भरे दे दू, अब खा जे चाहे खाए बिना मरत जा। आज 2 दिना होइ गे मम्मी खाए ना है, जा तू कौनो जुगाड़ पानी कर तू कतौ से। हम कतौ जुगाड़ पानी न करब, हम जात ही अपने नैहरे। नैहरे हमार भाई बाप हमें जौन जई दिना रहबे हमें खियाइहे, जा आज खा जा, चाहे खाए बिना मर जाए। का? 2 दिन से खाना नहीं बना, बहुत भूख लगी बा। हम का करी? हमार तो बात मानत नाही गऊ। हम तो एक्के बोरा धरे, एनही जल्दी जल्दी दे दी। चला मम्मी, अब तो जा, जवन तुम तवन करा, हम यहाँ से जाते पहले पर नैहरे। हम तो भला एक्के बोरा दे रहे। खा जा, अब चाहे जिन खा जा, जाते हमार नैहरे। पूरा झल्ली झल्ली उठा के तो नहीं दे दे रहे दीदी, ये का करी अब, चली देखी। ए दीदी। का छोटका? अब का होई? का होई, सोचत तो है का होई, जवन बा है। अब बुढ़िया के लगे गए, बुढ़िया कहत है, "हम जात है नैहरे, चाहे जवन मन जवन खात जा।" हाँ। अब गलती हमन से बहुत भवा, अपने भाइन के बोलाई बोलाई कुल दई देत गए। हाँ दीदी, गलती तो होई गवा, वही का अब सजा हमने भोगे के पड़त अब है। तू थोड़ा ही दू, हम मजे के उठा के पूरा भूसा भरे के जितना गल्ला रहा सब उठा के दई दिहा। अब करी का? हाँ दीदी, कुछ उपाय बतावा, का होई? चलो, कौन उपाय बा है, चलो आवा चली, जवन बा है केहू के यहाँ चला, चला जाई, मांग ले जात जाई, के जाने गाँव टोला पड़ोसी कुछ मिलबे करे। तब संझा के आवत जब तब बनवत खात जात जाबे। हाँ, चला मंगाए, अब ऐसे पेट भरे तब का होए तब? तो चला आवा, चला कुल देवाई के नहीं घरे। चला आवा, चला जाई। चला दीदी। तोहरी दुआरिया मैया आई बा भिखरिया, भिखिया दई द बहिनी बबली, भिखिया दई द बबली बहिनी। ए बहिनी, बबली दुके दुआरे आई है, बबली देखात ही नाही है। ए बबली बहिनी, बबली बहिनी, ए बहिनी, केहू बा हो नाही का? चला दीदी, देखा निकलत नहीं है। ए बबली बहिनी। अरे निकला हो बहिनी। कब के दुआरे आई है बबली बहिनी, दई दा हमके भीख, हम सब खाए बिना परेशान है, मरत है खाए बिना, 2 दिन हो गए। का करी, तो खाए बिना मरत हो तो? 2 दिन हो गए हम सब उपवास करत है, लड़का बच्चा सब हमार बिना खाए हैं। अरे बहिनी, दई दे, भिखिया दई दे। मत गिरा। तब तक जब रहा। अरे बहिनी, तू खाना नहीं खाए, दई दे। जब रहा तोहरे सबन के, तब तक दाँत कह के बेच देहु, अपने घरे भेजवा देहु भैया किहाँ। अरे बहिनी, दई दे तू भिखिया, बहुत भूख लगी। दई दे बहिनी, दया कई दे हमार सबे के। नहीं, हम दया ना करब, भागा जा हमरे दुआरे से। चलो बहिनी। चलो। चलो यहाँ से चलो, आओ चले। अंकल हम उनकरे पड़ोसी किहाँ चलो, आओ चलो जा जाए। चलो बहिनी, बहुत बहुत तेज भूख लगी बा, चला जल्दी। चला दीदी, अब का होई? चला बहिनी, यहाँ ना देइहीं बबली बहिनी, चला आओ, चली जाई टेसन पर। चला दीदी। टेसन पे चली, वहाँ ना रकम रकम का मनई, हीरो हीरोइन आवत ही पिक्चर बनावे। हाँ दीदी, सही ओहने दया करही तो ओहने कुछ छिड़क देबे करही। हाँ दीदी, मजे मजे पैसा देही। हाँ, चलो, हीरो हीरोइन मजे कमाबे करथिन। हाँ, चलो, चलो। ओहरे मिले अब।